है? हाँ? अरे, अरे भैया, रामचंद्र भैया, का भाई, काहे को? चल हट, चल हट, चल हट। हाँ? अरे सारे, का सारा हूँ? भाई, भाई, भाई। अरे बचाओ। देखी कहाँ बाटेन हमरे बचपन के राजा, तनी इनके फोन लगाई, आज करवा चौथ है। लूट गई यारी में। ये के है भैया टेंटेनियावत सुबह न देत। ए गुआ, कहाँ गए रे? अरे फोन उठा ले भैया। अरे देख कौन फोन लगाए दे रे, सुबह उनाए देत है ना। चंदा देवी, चना बुआई। चंदा देवी, चनरपाल बहू? हाँ। अरे दे रे। हेलो। हाँ, जानू कहाँ बाटा? अरे बहुत दिन बाद याद किहू हो, बाटी घर यही हो। का करी, तोहार बहुत याद आवत रहा है, नाते लगाए है। आज कड़वा चौथ है। करवा चौथ आज है? हाँ, तो हम का करी पगली, तै तो चली गई है बियाह के अपने घरे। हैं? नहीं, तोका आवे के परे। आई चनरपाल ना आई हैं? आई ओका नदी गाड़े छोड़ता। हाँ, छोड़ता, छोड़े, छोड़े तो भाई आज चले जाती, आवे ले आ गई हम। न घरे के रही, न घाट के। ना लतियाए तू औते। अरे ये पगला, हम आउब, आउब, जरूर आउब रे। जान ले हमार गोड़ ने स्वर्ग की सीढ़ी है, ये तो पकड़े रहे। आ जावा, सजवा ले। सजवा के? अरे टाइमिया बताउबू कि हम आई जाए, वहीं फंसाई रही, हाँ? बतावा। तू ना फंसा रहबा। हैं? हाँ, तोहरे हाथे पानी पियब। अच्छा, मतलब हमरे नाते तू फंसी रहबू। चला ठीक बा, ठीक, हम आई जाब, आई जाब। आवा। अरे हम आउब रे, रख फोन। हम तो खुद ही आवे चाहत है। रखा। देखा, तोहरे नाते हम आज उपास रखे हई, जब तक अउबा ना, त हम अपन उपास तोड़ब ना। अरे हम आए, हम ही तोड़ब रे, तो का, मतलब तोर उपवसवा। हाँ, अच्छा ठीक बा, रखा हम। हाँ, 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 ठीक, ठीक। ले भाई ये। आई। हाँ? ले। चली हम सज धज के तैयार हो जाई, आज हमार बचपन के राजा अइहीं। ए मैया। हाँ? के हाँ? अरे पगला, तब तक तो छोटवार रहे। चंदा ही चंदा। ये क्या हो? ए, सरोखनपुर गाँव के चंदा यही, बहुत हमसे मिले उले जाने, लेकिन संजोग इतना खराब, हम आँखी से नाहीं देखत रहे। अब एक दिन बतियात रहे, ओकर बाबू देख ले। चनरपाल से उनकर बियाह होई, हम कहे जात हूँ, कम से कम नंबरवइ दे जा। तू है बेचारी लिख दे रही, चंदा चनरपाल बहू। अच्छा। हाँ, तो जाके तैयारी करे के बे, आज बोलावत हैं। ओए। करवा चौथ है पगलू। ई तू गावा का? तब का? आई, आई भैया, मऊ गा, क्या, क्या? ई है तोहन का आदत ने, पी, पी करे वाला पीछे से बड़ी आदत खराब है तोहन के। ई आ गया भैया। तोहन जात बनो काम बिगाड़ देते। ओए, यहाँ क्या, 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 क्या? चल बे। हाँ। बाहर तो ना आई आज ने। ई, ई कहाँ गावा, का, की, की, की? अरे सार, वही अगर सूंघत रहत जान ले, बहुत, बहुत दिक्कत हो जात है। हाँ। हाँ। ए रहे। आओ यहाँ। गाड़िया निकाल, वो चली। अरे यार, उनका कहेगा, काम क्या, काम क्या, क्या? क्या, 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 क्या? जब ना जाना था सर, ओकर घर ना जौनपुर से 25 किलोमीटर उत्तर पे, दूर पे। अरे, उनका का अपन घर हुआ है? अपन घर उत्तर? हाँ। तब दक्षिण हो और का? हाँ। चल, चल, चल। चल, नाहीं त बहिरा जे बवाल होइ जाए सारे। अब कपड़ा वपड़ा पहिन लावे, चली। हम कहो भाई, का गाय का क्या होगी? हाँ, हाँ, चल, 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 चल। जा। कहाँ बा गाड़ी? अरे यार, वहाँ गाड़ी यहाँ मंगा। जा, वहाँ ही। ओके। हमारे गाड़ी कैसे नहीं जावत? तो हम गिरे। ए भैया, भैया। क्या? भैया। बहिरे? हाँ। ई सरवा कहाँ, कहाँ सूंघत, सूंघत आ जात है, कुकुर। ए भैया, कहाँ गए जात है तू सबन? तै क्या करबे? का करबे तैया? मतलब हमें खेते भेज के और तू सबन सज बज के चल देत घूमे? का, का सरवा के बताई भए जाए, तुम बना काम बिगाड़ दे। हाँ। कहाँ जात है? करवा चौथ जात है मनावे, करवा चौथ। अरे राम, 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 राम। कहो घुरहू के मौत होई गे। अरे राम, राम। अरे यार, देखा क्या, का, का खाई? बर्तन सारे के खाए। कहवा कहू, कहवा कहू, मेहरारू वही है, पानी पिए, आके कंगनी में ऊ कहवा कहू। का बात है? भगवान के लिखा मौत के टाल सकत भैया है? बतावा, अगर चलत है तू चका, का कहते हैं ओके, अरे चहकारी, चला हमहू दे चला भैया, जब तोहरे सुखे में जाइत है साथे, तो तोहरे दुखों में चलब साथे हम। भगवान के दिही मौत टरू सकत है, लेकिन तोर दिही मौत ना, जवन तई बोलत है ना, कुल सरवा का बताए। चला, एक बार के लिए चला, चला यार, कहाँ बाटे? हाँ। हाँ, बैठा बा। हाँ, बैठा। हाँ। चला भैया, हमहू दे आई चहकारी, जाना तो बहुत अच्छा आदमी रहन। चला तो। लिया चला, लिया चला, ना सरवा ने देखा। राम राम, ए, दू तू छुते फेंक दे। चल, क्या भैया? कपाड़ भंगवा पाई नहीं। ए यार। ले सारे, दूध बनाओ तू। का हुआ, का हुआ बंगे? जाने थे भैया। हमारे से एक साथ रहा के रहा। देखा, काम हो गया। भाई। चला भैया, चला। ये राम राम, कैसे हो गया? कोई कहेगा मजनू, कोई कहेगा दीवाना। भारी बारिश के कारण जौनपुर में दशहरे के दिन रावण जलने के बजाय गल गया। अरे भगवान, ई दिन आइ गे। हे भगवान, कवन कवन दिन अबे देखइ के परे हमका। अरे, हाँ? ए बाबू, क्यों देखात ना है, चहकारी दे वाले अरे, पूछे, पूछे, तके बा, पूछे बा। बाबू, पूछे क्यों? हाँ, पूछे। अब। अब भैया, हाँ? पुका, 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 पुका। हाँ। ए, कहाँ बाटे बाबू? या भाई, कहाँ है? कहाँ? या। जय राम चचा। अरे जय राम बाबू। चहकारी में पैलगी नाई कही जात है यार भाई। ओके सारे शांत कराए रहो रे। ए भैया, कहाँ, कहाँ? ए चचा। का बचई? चनरपाल घर यही है? हाँ बचवा, चनरपाल घर यही है। अच्छा, अच्छा, आप उनकर पिताजी हैं? नहीं। हाँ, चाचा हैं? नाही पगला। अच्छा, अच्छा, मौसा है यार। चनरपाल, हमही यही चनरपाल। अरे जी रोवा, जी रोवा चाचा, दुख तोहार हम समझत हई। भगवान के लिखी करनी केहू टाल नाई सकत। अब घुरहू बहुत बड़ा बढ़िया नगद का आदमी रहन। जाए दे, जाए दे। अरे, ये हमारा भाई बा का? हम जानत है तू आपन आपा खोज देबा, जाना। चुप कराओ भाई, चुप कराओ, चुप कराओ। चुप है यार भैया। चाचा का कंट्रोल रखा है, परिवार में हो तो भगवान के लिखा केहू टाल नाई सकत। चाचा से का अब हमसे कंट्रोल नाई होते के सरवा शांत कराए रहा। देखा तोहे देख देख के उहो रोवे लाग। हैं? अरे आगू बा, आगू। पता ना कहाँ से नहीं सराय पागल आए के नहीं, एकदम दिमकवा खाए ले जात है। ए भाई, ये चनरपाल शांत रहा जाए, सरवा बाहिर है यू। जाने, ई बतावा, और सब गाँव देश ठीक बे? करे तो ये अन्हरा तो ना है, का हमें लागत है, हम तो यहाँ बैठे हैं, तो यहाँ का लखत है, हमारी ओर ये लख बतला। अरे चनरपाल भैया, जाए दे यार, गुस्सा थूक दे। कहाँ थूक दे गुस्सा, तोहरे मुँह में थूक दे। अरे नहीं भैया, हम तो एक ऐसी बात कहे, मतलब शांत रहा, ठंडा दिमाग रखा। और बतावा, सब ठीक ठाक बा? घर परिवार एकदम बढ़िया बा? का हो जात बा? अरे का हो जाए ठीक ठाक, तोहका बताई, आज करवा चौथ एक जनी मनावत हईन। हाँ, देखा, एल्टा पे, टेन्ना पे चढ़ी यही टेल्ले पे। टेल्ले पे? हाँ, 1 घंटा से वही सिंगार पटार करत हईन। हैं? अबे तक निकरी नाई। ना निकरी यही? तब? निकरबम करही हो। भैया। हाँ? अच्छा, अच्छा। कहो भैया, ए चनरपाल। का भैया? ई कहत ही, सुने तू हम भैंस बेचत है? हाँ भैया, भैंसिया त रही बेच दे है, ओकर एक ही पड़वा बा, उ खूब तंदुरुस्त बा, मोटाए के जान लिहे कि एकदम जैसे हाथी बा बा। हैं? तब का? वही पड़उए है। अच्छा, तो पड़वई कह रहा हूँ, सुने न हो, अब हम कही भैंस ही है। अरे। ए भैया, जाए दे, देखा, एक दिन सबके माटी होवे बा। आज वो माटी भैन, काल हम माटी होब। ये दुनिया में केहू जनम जात ना आए बा, जाना। एहन सराय कहाँ से पागल आइ गए हैं, हमरे कुछ समझ में ना आई आवत बा। अरे, ओका शांत करा, नाही तो ओकरे चक्कर में पूरी दुनिया माटी हो जाए, बही रहा है। हैं? दिखाई देता चनरपाल, उहे पड़उआ जाने। अरे भैया, पड़वा बहुत निक, एकदम जान लिहे, पूरा मनसेधू बा। चला, तोहका सब दिखाई लियाई। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, काका। चला। चला, हमहू, चला। मट्टी के साथे हमहू चलब, चला। चनरपाल चला गए हैं चंदा, अब हम आवत है चंदा। बाल बिन तो छते पहू, हम टोवत टावत तोहरे लगे आवत है। चंदा, ये चंदा, अरे तू इतना ऊपर चली आई हो, हैं? बोलाए के हमें तो, हैं? कहाँ गऊ हो चंदा? अरे आज हमार भले आँख नहीं आए पे, लेकिन तोहका जब जब छुई थे ने, हमें कुछ कुछ महसूस हो चंदा। हाँ, छतई पे जो आना था चंदा, तो चनरपाल बताए रहे। चंदा, ए चंदा, बोल दे तू नो, हम जानत है चनरपाल बहुत गंदा है। चंदा, बोलाए रहू, हम आइ गे। कहाँ बाटू चंदा? आइ गे। अरे, ये हो बोलत ना हो काहे के? भले आइ गया तू। भले अउबे करी थे। हाँ। बचपन ही तोहरे लगे भले आवत रहे ने। सही में। बैठा, बैठा, बैठा। अरे बाप रे। अच्छा, ई बतावा, पड़वा तोहका जमा? हाँ भैया, जितना रहा खेते सारा डंडवा बांध दिए है। अब चाहे धान होई या चाहे मत होई, अब हम खेते के जाबे नहीं करब। ए सरवा बहिरे, यहाँ का निशान? ए, पड़वा, पड़वा के बुआ खाएं। का कहते हैं? पड़वा कमा, एक बुआ खाएं का? इन्हन तो मारे हैं, एकदम दिमाग खराब कर दिए हैं। अच्छा, ये बताओ, तोहन पानी वानी पीबे? आँधी, आँधी आवा वाली भैया, अब हम जाब जाना, घरे जाबे करब आँधी। ए, कुकु है यार, कुकु। एक ना, पनिया ही पियाएगा, मैं क्या बेगे? पीबे लग जाए पानी? हाँ, गा पिया, पिया। अब बतावा, करे केहू किहाँ आवे तो पानी ना पियावत है। पनिया कहाँ पानी पिए ही? एमा से लोटवा का होइ गया? अच्छा, अंटा लइके चली यही महारानी। करवा चौथ मनावत ही। और? अरे ठीक बा। याद नहीं आवत रही हमार? अरे खूब आवत रही नदी कड़वा लोटवा। हमका कहत हऊ, केका कहत हऊ? अरे, ये के चंदरा के। अच्छा, चंद्रपाल कहत हऊ। तो जल्दी हमार पूजा कर जानू ना। हाँ, हाँ, नहीं तो भाई आई यही नदी गाड़ू, मतलब सरऊ हो। ले टीका लगाई देता है। लगाई भी तो हटाई लेते हैं। हाँ, लगाई दी है। अब हटावा कब दाबे हो? अब वहीं का करता है? आरती। अरे भगवान, काश हम देखत होई। अब वहीं का के है? अरे चलनी में देखे चांद के तो का। ला पनिया पियावा, हम बरत तोड़ा। पियाई दे? हाँ, पियाई दे। कहाँ तोहार मुँह है? बस तोरे को भैया। हाँ? अरे पड़वा, अरे पड़वा खरीदे या ये है, भैंस खरीदे तो है। हाँ? अरे, अरे भैया, रामचंद्र भैया, का भाई, काहे तू? हाँ? अरे सारे, का सारा हूँ? भाई, भाई, भाई। अरे बचाओ हो। ये अनहरा भैया कहाँ चला गया यार, नहीं देखाता। मुँह का गाँव है, गाँव है कहाँ? यार, 2 मिनट, 5 मिनट देख ले जाना, नहीं तो भाई साहब चला उ सरवा के अरे पगलाई भाग न गा हो यार। अरे बचाओ रे, बचाओ, भाग रे, भाग रे, लिया चल। अरे, वो गाँव में आके, गाँव में गया, भागा भैया, वो मैं आके भागा। अरे, बचाओ रे, बचाओ, भागा, भागा। अरे, काहे के मारा तो के रे? इधर, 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 इधर। अरे, भाग लिया चल रे। मारा गाँव। चल, भाग लिया चल रे। साला हियाँ अब दिखाई दिन पर है। मार चंद्रपाल भाई, हम कबो ना आउब। खाली एक दाईं छोड़ दो हमें बस भाई, हम कबो ना आउब, कबो ना आउब। भाग सारे, भाग।